आए। यार काका, सब बात छोड़ा, पानी उनी इतना पीबे तू? अरे यार बेटवा, देखा था मार्च अप्रैल के महीना है यार, एकदम तपत ही है, चला आवत है यार। यार काका, तोका बताए भुलाइ कि हमरे गाँव सूदक पड़ा है। कहाँ, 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 हम कहाँ जाती रे? यार, पता न कौन प्रधान है इनके हियाँ के यार, कौनो कायदे के सड़कौ नाहीं बनवाए हैं। हमरे सबके हियाँ देखा, ये कीड़ा बिछलात हैं यार रोडे पर। यार, यहू घर एक दाएँ आए रहे हमरे ख्याल से। हाँ, भाते में आए रहे, लेकिन पता ना केउ चीन्हत है कि नाहीं। चार छठी लौंडेहरी बैठा है, वो कहाँ चिन्हिहैं? जे रहबो भइन साथे संगाते हुए मर गए होइहैं। फिलहाल जात ही कह जाए नाच रतिया यहीं गुजर जाए। कहें कि अब घूमी घूम खात ही भाई, घरो नहीं ठिकान बा। और एक रात तो सेवा करबै करिहैं, दूसरे दिन बहुत करिहैं भगा दीहैं। चलत ही देखा जाए। बुढ़वा मलाई खाला बुढ़िया। यार रस्तवा ये तो आ हमरे ख्याल से। एक ले मुड़ा, इनहू फालिस मारे में साइकिलियो पता नहीं फुरी। अरे, कैसे है कि ये लकवा मार दिहिस देखते मान, पता नहीं के मुँह मुँह चलई को होत है, ते नहू जौन आटा ये हर वार चलई लागत ही। ये सारे लौंडेहरियो मजा लेत हैं, देखत है ही ही आत। चला तोहरो कबहू मराए, सबका समय होत है, हँस लिया। एक दिन तुहूँ लौटानी पियउबे त समझ में आए। ताश खेलत हैं का आए नहन? यार, एक आध दुई हाथ हमहू मारी, लेकिन यार, अबे हम कम जनबो करी, लेकिन अबे काका बताए रहेन, कहे रहेन, जौने मेहररुआ छपी रहत है, वही से जीत जात है। जात ही यार, दिखाई दिन का, लौंडेहरिन का, हँस लें, अब भाई, मुँह बना देंगे छेड़िए, जाई बताई। आज होई चौकड़ी। ना, चौकड़ी ना यार, चौकड़ी कहा थे हम। होई गए यार। होई गए, चला। चला, छेंगड़ी खेला जाए यार। छेंगड़ी ना का, छकड़ी कहा थे। पागल माई। एकदम, हाँ। चला बाँटा। एक तो है, दो तो है, एक तो है। ए, कि तुहूँ ले। ले, तार बन गया। बन गया, हाँ, तो बन गया, बनी है, तार बनी है। नहीं जाइए, हमको लागत है। नहीं जाइए, आज पार्टी नहीं दी है आज के। हार जाब का यार? ए। तोहे बाबू आवत हबे। अरे, हमरे बाबू ना होएन यार। अरे, वो नहीं दादा हैं, जोन गिरा रहन खेतवा में। हाँ, हाँ, बुढ़ौने वो नहीं हैं, देखा? हाँ, बुढ़ौने है साहब ना? हाँ यार। जात होई अपने देखा तम है यार, चला, हाँ, चला खेला। मार देते हैं, चला खेला। पत्ती मिला दे तो सभी में, बाबा नहीं रही थी। ए, आवा। चला, आवा। ला, चिरैया ले, आवा। ये कहाँ से पता है? ये ला, ईंटवा ले। आवा। ले। ले। लपकी कटी है। हाँ, बन गया है। अरे यार, सबको ताश खेले में बिजी है, इहे देख घंटों में पनियो चुअत है, रखवाइन बैठा है। अरे, रसाद तो है। रसाद है? हाँ, रसाद तो है, रसाद है। कौन हुआ का? चला, खेला जाए, देखा जानते जाए। हैं, अप्रैल जून महीना आटे जोन है, हाँ, गर्मी इस तरह की है। चला। इन्हों यही मारे के रहन है। भाई बाबू, हमारे भाई ले, बाबू, हमें ले। घंट टांग दे हैं, छिनारी के। माँ बन गया। लाई जा, लाई जा। लाई, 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 मर गया सारी। चलो, ले, ले भैया, क्यों ले? ले। ए बे बुढ़ौना ही आवत है बे। आवा इधर ताश ओश खेलवइया होए साथे। हाँ, लूट लेवा जाए। माँ बनी, माँ बनी। काका जयराम, काका जयराम। जय राम बेटवा, जय राम। जब आए, जमाए दे है कि नहीं यार, अच्छा, अच्छा। अरे, का करा जाए, ताश ये दोपहरिया में होत बैठ के। नहीं, ठीक है हुआ। इनके चिंतो भाग जरा में कैले है तू सब। का बेटवा, का वही टांगे यहाँ हो? अरे काका, काका, ई घंटा। घंटा, घंटा। गाँव में हमरे सूदक परा है ना? हाँ, तो का करता तू सब यहीं घंटवा लाए बैठ के? रखावत है ओका। रखावत है। अच्छा, तोर यहीं रखा जात। अब कब तक एकर रखा दिया? जब तक फूट न जाए, उनके आत्मा के शांति न मिले, तब तक। जब तक उनका शांति न मिले, तब तक ये फूटे ना, तब तक रखाओ। अरे यार भाई, तो हाँ सब के यार गजब यार लीला परंपरा है, मतलब घंटा रखाई जात है। हाँ। हाँ। ऐ कब फूटे? अब जब तक उनके आत्मा के शांति न मिले, तब तक फूटे ना। मतलब आत्मा के शांति मिल जाए, फूट जाए अपने आप। अपने आप। पता ना कब शांति होई, कब मिले। अच्छा, चला ठीक है। तो तसवा उसवा खेलत हाँ, शौकीन है, हाँ? हाँ, बचपन से ही। बचपन से ही। नहीं, ठीक है, वहाँ हमहू से बहुत खेल जाए, ले। चरवाई में कहा था। ए। मुंह ना मार दे उनके। हाँ, ले, वाह, ले। का बेटवा, मऊ खिलौबे? 150 साल खेलता तो खिलाई हम। अरे यार, 150 साल के बाद हमें गदेला खिलावे के ना बात करी, तसवा खेले यार। अच्छा, अरे सबसे पूछा। तसवा, कहो, कब खा ली जाए? अरे यार, कराए ला काका, देखा था, देखेन खेलत ही रस्ता में जात रहेन, रुक गएन। चुप रहा यार। का पता खेले तो। पत्ती वत्ती दिखाए इनका कि ना? का दिखाए, कहता है, इनके आँख देखा था, घुसर गया है, भांग पियत है, गांजा पियत है, बीड़ी सिगरेट करे। अरे यार बेटवा, इस तरह जिन कहा यार, अभी हम सुई में डोरा ढीली थी यार। यार। कहो अबे, तोके इतना दिखा दे, कितने महीने होत हम तू डाल देत है धागा। अरे यार, जो छोटकाई सुइया है, ओको हम डोरवा में ढीली थी। कहो काका, अबे तोके इतना दिखात है? और का, तू जानता यार, हमारा अंदाज इतनी है, तू हमें हमका हल्के में लेता है। सब शरीर महुआ के यार, टोसे वाली शरीर न भाई, सब टोस खाए खाए बनाए, महुआ खाए। सबेरे तो हम सब एक पैकेट टोस और चाय खाबे करी थी। हाँ। ब्रेड, ब्रेड की ब्रेड। इतना बड़ा जेहता खोरा रखे बाटे, रात के मुड़वारी भेज दीत है, सुबेरे उठते मान ओका खाई थे पूरा। कहो काका। 5 लीटर बाल्टी है, 5 लीटर बाल्टी है, आधी बाल्टी पानी पीत है। तो भैंस हो गया यार, पूरा तो। खाए तो पानी खाई बनाई शरीर, ये अबे देखा था डंडा लगी ना चलता ही। हाँ। मान चला कि 170 साल डांका था। अच्छा, ये बताओ तो कहाँ से आवा था, कहाँ जाता था, ये सब छोड़ो, कहो। हाँ, ए, कहाँ? चला, तब बाद में चला, पहले परिचय दे दिए हैं। हाँ, ले, परिचय दे। भैया, हम आवत है, वो जी, ये तहाँ, का नाम है उनके, चुन्नी। चोन्ने चोन्नाइन कब के मर गए? चोन्ने खेरत है। चोन्ने कब मर गए? मर गए ना। हाँ। ये चोन्ने नाता नहीं है। मैं नहीं चोन्ने यार, ये यार। बेटुआ यार, मोखरिये से हम पकड़ा तही इनका। कहे से कुल मिलाए के गा, हाँ, अपने बाबे पे। हाँ। हैं? मतलब चीन्हे थे, लेकिन कहा तो ना, हम कहे भाई तुझसे कहे लागी। बस वह बुद्धि ना गया, बस सब का। हाँ। और रिश्ता हमारे का बा जानता है कि है? का भाई? का भाई? अरे चोन्ने के भौजी, हाँ। जौन चोन्ने के भौजी रही ही, हाँ, हाँ, हाँ। अबे उनकी माई तोहका बता दी यार, उनकी माई बहुत, मतलब चोन्ने के मेहरारू जौन है, हाँ। बहुत मयात रही हमका। हाँ। जैसे घर पहुंची तुरंते दौड़ के देबत करे। अरे तो भाई चप्पल चप्पल तोहका मारे, बता मारो भाई तोहका। का हो बेटुआ? हमार बड़की माई लागा हो, बता देता अरे ही। कुछ भी लागे, मतलब पनिये पिए के राजू नहीं के। अच्छा, अरे पहले ओकरा कावा करे ना। हाँ, बहुत भाई, बहुत जमत रही मैं उनके। हाँ। तो कहा था कि रात कहीं मान ले, जैसे रिश्तेदार उश्तेदार ढेर आ जाए परे पराए, हाँ, हाँ। एक खटिए बोलरी जाई। बुरा जिन माने, हमारे मान भौजाई लागत रही पदे के, अच्छा। तो भौजाई अच्छा, महतारी तो बेटवा के मतलब समान हो जात ना, हाँ, हाँ। तो जान ले महतारी समझत रही उनका हम। जानता तब तो हो? तुमने कहा बाबू लागे जब उनके महतारी लागत हो। जानता हम कई तो सार छिनरा बुढ़वा लागत है। ये बेटवा, ये जिन कहा सब उम्र होत ही यार, अरे रहे कौनो जमाना में, लेकिन उम्र की उम्र की बात होत है, तो जानता है? देखा था जब पहले जमाना में रहन तो ई अरे जोन वो रहे हैं, चोन्ने के भौजी, जानते हैं? कहे जा। हमारे रिश्ता बतावत ही। तार रिश्तेदार का ही, का रिश्तेदार तार ही? अरे यार, चोन्ने के भौजी जो रही हैं, हाँ, हाँ। उनके बहिनी, हाँ। चोन्ने के भौजी के बहिनी, अब उनके एक ही बहिनी के माई के ननियौरे आए ही। अरे, अरे राम रे। का, का? हाँ। नाते में नात पर नाते में ठेंग है। भैया, इहे तो वहाँ अब आजकल के कहा बना लौंडेरी है भाई, रिसिया जात जाबे। नहीं, रिसिया अब आजकल के लौंडेरी रिश्ता जोड़ते ना भैया, नेवता देहो पर ना जाते, फोने पे कह देंगे तबो ना जाते। हमरे सबके भैया नेवता कीन जात है। अबे जानता कितना पुराना रिश्ता जोड़े, यही रिश्ता जोड़बे चूड़ी है भैया, खत्म कर देबे, खत्म हो जाए। खत्म, हाँ। हैं, सही कहते भले। हमहू जोड़े रिश्ता, हमहू जोड़े रिश्ता। हैं? हमहू जोड़े रिश्ता, हमहू जोड़े ही। का जोड़े यार, ऐसे जोड़े रहता, तब चिन्हत ना ने। या ये भात पारा रहन जानत है कि नहीं? अच्छा। हाँ, अच्छा, अच्छा। अच्छा, अपने सब जब है। आज के 200 साल पहले की बात करते हैं। ओहो। पकड़त रहे पॉइंट एकदम। लागत है काका आए आपने की। हाँ। अपने सबके इतना बड़ा बड़ा तो रहे यार। अरे तब हम आए उम्र ये तो लगाओ, कोरम साहब बनी, लगाओ, लेकिन कोरम ये है कि जानत रहे हो गया सब क्यों। अब ये ना हो, अब बताओ तो यही टंकी रही है। हाँ, टंकी हाँ। मशीनिया है, यही रही है टंकी, ये देखा यही। खोड़े के, खोड़े के। हाँ, हाँ। अच्छा, खोड़े के? हाँ, बेटवा देखा बात पकड़। देख, ज्ञान से देखा रहे। वो लइकइया बहुत छोटरे रही। रहे, रहे इतना, लेकिन सब जानत है। सब को रहे होबे, लेकिन अब हम न चीन्हे वही ना। टंकी में नहात रहे अपना सब नंग है। हाँ, हाँ, उहे बतिये त हम बतवई न जाते, टंकी ये पहले सुन लिया। हाँ। त ये बेचारू जानता है, खूब नान के रहन, इतना बड़ा रहन, और ऐसे दतुई ने से रहन। हाँ, इतना पातर पातर हाथ गोड़ रही, अंगूरी के केस। हाँ। हाँ, तो जानता है, नहाए के वही नंगे खड़ा रहा है। फिर हमहू भाई, भात के मौसम रहा है, खाए को जी में करे पहुँचे रहे, तो वहीं एक गगरी महुआ रखा रहा है। अच्छा। अब खूब भाड़ा बिलात रहा है, खूब भाड़ा भनकत रहा है। बोलाओ तो ही बेटवा चलाओ, अपन लड़किया में तो पकड़ के लाई। हाँ, ये आवत रहा है ना। ये आवत रहा ना। और या खा ले रहा, लेटा तू। ये हाड़ा को खेलौना समझे। और जाके ऐसे ऐसे करे, जब से गैन पकड़ के मुन्नी में के का। ए, जान गए, जान गए, मार, मार, मार। जान गए। का तेरे का चुप रहा यार, ये बेटवा चुप रहा। अरे, हमारे इज्जत करा, लड़के सयान हो गए बाटे। कम कम एक अब जिन कहा, हम चार पाँच जने ही कम से कम हम जानते ही। जवान है, मैं घंटा हो गया है। नहीं। यार काका, सब बात छोड़ा, पानी उनी इतना पीबे तू। अरे यार बेटवा, देखा था, मार्च अप्रैल के महीना है यार, एकदम तपत गया है, चला आवत है यार। यार काका, तोके बता, भुला गया, हमरे गाँव में सूदक पड़ा है। तब? आज हम सब एक हफ्ता से ही रखावत बैठा ही, न पानी पियत ही, न खाना मिलता, तो कहाँ से पियाई दी पानी? कहो, तो मतलब पानी सानी ना पिए के मिले? ना मिले। तो यार बेटो, सब छोड़ा यार, भूख लागा है, तनी कुछ ना खानवा खिया दे यार। अरे तो हम सब खुदे ना खाए, जे एक हफ्ता हो गया, ने बिल्कुल पेट में गबे ना, हमरे सब कहाँ से खवा दी तोका? जानता काका? हम तो गजब आज फंस गए यार। ये यार कहत हन घरे न खाए रहत, कतौ ना मिलत। काका, एक काम हो सकत है। का बेटवा? तोका काम बराबर मिले हियाँ। काम तोका बराबर मिले हियाँ। अरे भैया, खाए के ना, काम के बिना बराबर मिले भैया? हाँ, कौन काम करा देबे हमसे? हाँ, हाँ। कुछ ना, उहे 10-15 कुंटल लकड़ी फाड़े का है, फाड़ दे। अरे 10-15 कुंटल बिना खाए पिए कम है हो? अरे आज दिने भरे कामे बहुत आवत है, चौकते साग जैसे लागत है तो कम। अरे तोहका अब का आवा 10-15 कुंटल लकड़ी, तू तो बहुत बड़ी मनैया, ऐसे अरे, बहा देते हैं। महुआ शरीर है। हाँ। अरे तो बेटवा महुआ के शरीर है, लेकिन सुबेरे से आना जल ना आए के हम कहे चलते ही रिश्तेदारी में खाबे पीबे। जानता काका? हाँ। अरे सामने हमरे खिए कमवा होए के बाद ना, हाँ। तोहका मुर्गा बनाए दे। हमका मुर्गा बना देबे? अरे यार, हमरे खिया ई रिवाज है कि मतलब काम कल्याण करे के बाद ओकरे बिहान में मुर्गा बनत है, उहे बनाए के। जैसे शादी ब्याह में पार्टी उर्टी करत है। अच्छा, खाए वाली। हाँ। यार, हम तो डेराइ गए यार, हम तो भाई यार, हमका मुर्गा बना देबे। पर हाँ यार, ये तो महुआ खाते हैं, तो कहाँ मुर्गा खाएंगे तो? अरे खा ले। यार, चला तो यार, देखा था, डुप्लीकेट दांतों लगवाए इमरजेंसी में। अगर ना ठीक है तो खसी बनाई दे। अच्छा ना भाई, छेड़ी बना देबे। अच्छा, सब छोड़ा। काका, काका तसो ना खेलेनी है। हाँ यार, एक तास हो गया है, वो भी हाँ। एक पगार हो गया। पगार हो गया। लावा, भूखे पियासे लगे, कुछ ना मनोरंजन लिहे जाई। हमार वाली पत्ती के दे। ले, शुरू करा खटाखट। ए, ला, ला छिनारी कहीं। आवा काका, काटा बहुत काट रहा, काट देब, काट देब। यार, हुकुम के दुई गली ले। ए, या, ले। ए, आवा। अब आवा काका। आवा, या मेहरारुआ वाली थी, चला। अरे तो रुका, रुका, रुका। मेहरारुआ वाली से बड़ी कौनो पत्ती अरे धारा। अरे यार काका, हे। आवा, उतर बे, आवा। चला जा ना काका यार, बेइज्जती कहाँ बटोरा था, ये सब हम आया। घंटो के रखा यार, घंटो। अरे घंटो, घंटो का यार, रुका यार। घंटा, ए, रुका यार, घंटो के रखा, कुछ जाता है यार। आवा। लौटा मुँह बताई। हाँ, यहाँ ताश खेले बोकड़ी के साथ आए हैं, हमका हरावे। चला सारे चला गए, कुछ नहीं तो हम तसुए ले ली, कतो भाते साथे में जाब, चार ठी मनइन बटोरब। आए हैं, ये ताश खेले। यार, भूख मारा एकदम माटी कलबलाता है। कहाँ जाई यार? अब फिर चले जाई ये झकरहिया में का? झकरहिया में एक घर और है। लागत चिन्हत होबे करी, मेरे बहुत पुरान पुरान रिश्ता जो होत ही कहियान। ठिकाइन जाए कतो खाए पिए के, ऐसे मार रतिया बीते के है, दिने चाहे बीते चाहे जिन। कधाइली कुर्तुआ में भाग गई सारिन के है। अब भाग गए, एको मिली ना दिखाता है। जाए झकरहिया में यार, अनियारा होता है ना, खाऊ वाऊ ना मिले। ऐसे सीधा ही मारी जल्दी पहुंचे।